बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दोनों जने के गोड़ रखित है। खुश रहो बहिनी दखिनहा, खुश रहो। खुश रहो दखिनहा बहिनी, और बताओ का हाल चाल बा? हाँ हो दखिनहा, बताओ का हाल चाल बा? कैसे आयो घूमे टहरे हरियन? बहुत दिन के बाद, आवत नाय रह्यो। अरे जिज्जी, हमार हाल चाल तो ठीक बा, आवत नाय रहन, का बताई जिज्जी, ठंडी रहा और फिर ओकरे बाद वो गेड़ वेड़ कुल लावे के रहे भैंसी वैसन के खवावे खातिर, यही नाते टाइम नाय मिलत रहा जिज्जी हमार, ठंडी रहा, का करी। और फिर देखबे किहो कलिया परसों यहाँ कौन मेर पानी बरसा है, घर से बाहर निकला बहुत मुश्किल रहा। आज देखो कुछ घाम वाम निकला है तो का नाम है, तो घूमे टहरे का मन भा है, नहीं तो कहाँ घूमे टहरे जाए। सब रजाई के अंदर ओढ़ ओढ़ वहीं अंदर रहे, कौड़ा बार के घरे अपने तापे, हवा बयार रहे, कहाँ जाए। हाँ बहिनी दखिनहा, सही कहो, यही नाते तो हमरो लोग आज देखो घमौनी करा जात है, ललको ये आहिन, एनहु बैठ के बहरवा ये हमरे लोग घमौनी करा जात है, का करा जाए, कौड़ा उड़ा कितना लकड़ी कंडा लावा जा, बारा जाए आखिर। सही कहू जिज्जी, कितना लकड़ी कंडा लाइ बार जाए, आखिर आग कई जाए, फिर ताप जाए, बताओ कहाँ कहाँ से लाई जाए। अरे दखिनहा, देखत का हो वहीं से, आओ बैठो तुहू घमौनी करो। हाँ जिज्जी, बैठे ही खातिर तो अइबे किए हैं। और बताओ जिज्जी, अपने जियरा क हलिया, का हाल चाल बा? कैसे दिन बीतत है ऐसा ठंडी में? ये दखिनहा, का बताई बहिनी, ठंडी कवन मेर बीतत है। अरे ये दिना बीत जात है ना कि पते नहीं चलत है बहिनी हमार कि कब सुबेर भय कब संझा भय। खाली बस ये पता चलल है कि हाँ इतना देर सोयन, खाली सूतो, खाली सूतो। अरे तो हमें ई डर लागत है कहूँ पीलिया उलिया ना पकड़ लिया सोत सोत ई मेर। आखिर जिज्जी तब का कही जाए, सोए नहीं जाए तो का कही जाए। अब काम वाम कितना रहत है, थोड़ा बहुत रही काम करे के, कइ लो, फिर ओकरे बाद गाय भैंस है, सानी वानी कइ दो, होइ गया काम खत्म। अब 2-3 दिन, अब फिर सतिया दिना भर रहबे करो, ना कोनो काम ना कुछ, का कही जाए, सोई जाए जात है। सही कहियो ललका भौजी, नाई जानत हो। अरे कलिया पनिया बरसिया होबो करत रहा, ए नाते गेड़ो नहीं गए रहना ने। अब फिर ओकरे बाद बहिनी खाना बनाए, खियाए पियाए के माज के बर्तन फिर रख दिहन। अब फिर का करन, अब बिस्तरा पर गएन, अब मोबाइल ले रहे, फिल्म देखत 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 बस ओकरे बाद सोई गएन। अब जिज्जी हमार उठेन हम 4 बजे, आइन बूढ़ा हमरे जगाइन कि कब तक सोइबे रे, उठ, 4 बज गए, संझा होइ गए। तब जाए के हमार आँख खुला जिज्जी हमार। अरे कम से कम 3-4 घंटा सोएन। सही कहो दखिनहा बहिनी, ऐसा ही तो हमरो आराम है। पतोहिया ही बना खिया के देत ही, आपन हमें कुछ करे के नहीं रहत है, बस ये का नाम है चौवा चाकर देखे के रहत है बहिनी, बस और कुछ नहीं। आप बस आराम से बिस्तर पर रही थे, या तो कौड़क लगे रहा, या टीवी देखत रही, तो मोबाइल तो हइये है, वही देख के दिन पार हो जात है। तो फिर ओकरे बाद रतियो बहिनी, रतिया ये भारी लागत है, दिन में सोए लो ना, तो फिर रतिया में ये भारी लागत है, फिर रतिया जल्दी निदियो नहीं आवत है, आई जात है तो जल्दी खुल जात है निदियो। फिर ओकरे बाद का कही जाए, फिर यहाँ से बाहर, यहाँ से बाहर, का कही जाए, मोबाइल देखो, मोबाइलियो नहीं टाइम पास होला, यही नाते। सही कहू जिज्जी हमार, जब सोवे के मिलला ना तब सोचो कि जल्दी कुछ देर सोए जाए तो नहीं सोए गए। और फिर जब ये सोचो वह सोचो कुल दिमाग खराब हो जात है जिज्जी हमार। अब देखो ठंडी महीना में सोच जाला कि का नाम है, अपन निदिया और सोए जाए, और सोए जाए, आसकत के मारे, लेकिन निदिया नहीं आई। और गर्मिया में सोच जाला कि उठ जाए, जल्दी से उठ जावा जाए, जल्दी से उठ जावा जाए, तो जल्दी निदिया नहीं खुलेला जिज्जी हमार, और मना कहीं सोए के। ये ललका, थोड़ा सही से बोला करो। अब पता नहीं, ऊ सोच के, ई सोच के, ई दू, नी दू, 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 पता ही नहीं, हमें समझे में नहीं आवल। तो खुल के बोला करो ललका, तू हूँ बहनी, या के है और सखी सहेली के अलावा? हमरे ही लोग तो है, बतावा करो सही से। ए जिज्जी, तू नाहीं जानत हो ललका जिज्जी के। ललका जिज्जी ओकर रतिया पाई गई। केकर हो बहिनी, केकर ललका रतिया पाई गई? अरे जिज्जी, उनके रामतौल के मेहररुआ के। हाँ, उन्हीं के रतिया पाई गई। सही कहियो दखिनहा बहिनी, सही कहियो। वही के रतिया पाई गई एकदम ललकी हमार। ए ललका, अरे हमरे लोग का आदत पाओ, काहे दूसरे का आदत पावत हो? हैं? नाही जिज्जी, अरे जात रहन ना हमें बिचवा, जब यहाँ तू ना रे चली गई रही नैहरे, तो का कही जाए? दखिनहो नहीं उतना आवत जात रहे, तो वही जाई, तो वही का आदत पाई गए ना जिज्जी, कहाँ करे? अरे अब तोहरे लोग आई गए हो ना, अब साथे रहा जाए, तो फिर ओकरे बाद आदत सही हो जाए। तब का विचार है, हैं? बिहान तो नया साल है, 2021 खत्म हो जाए, 2022 लागी, तो कौन चीज के कुछ है प्लान व्लान, सरप्राइज सरप्राइज के? अरे जिज्जी, कब से तू अंग्रेजी सीख लियो हमारे जिज्जी, सरप्राइज करे के, हैं? कैसे तू सीख लियो जिज्जी हमार? अरे हाँ जीजी, हमहू चौंक गए। कैसे तू सीख लिहू अंग्रेजी सरप्राइज करे का है? काहे, तोहरे लोग पढ़े गए हो, हम ही नहीं खाली पढ़े गए? अरे मानेन कि हमार उमरिया ढेर होइ गया छोड़े पढ़ैया, लेकिन तब्बो कुछ ना कुछ तो याद रही। और सुनित नहीं या तोहरे लोग चौबीसों घंटा surprise, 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 surprise करे रहत हो, तो ध्यान नहीं रही। सही कहियो जिज्जी हमार। तब का कही जाए नया साल में, कुछ सूझत ना आए हमार जिज्जी, तू ही सुझाओ। ललका जिज्जी, तुम्हें कुछ सूझत है? बताओ तुम्हें को अगर कुछ सूझत उझत हुए। ये हमार दखिनहा, कुछ तो सूझत नाई है, अभी तो सोचबो नाई किहन कि का नाम है, नया साल पे का कही जाए, लेकिन कुछ ना कुछ तो कही जाए। अब आई जब बिहान होबो करे, लेकिन अब जिज्जी हमारे है दिमागदार हैं, ये कुछ सोचते नाई रहनी, जब काम पड़ल है तब बे सोचलिन। अब देखो, अब बे सोची के बताई। तोहरे लोग जब काम आई जाला मूड़ी पे, तब सोचो, हम जानी तोहरे लोग सोच के बैठी हो अबू। अब फिर आप कहा थे सोचो, जिज्जी सोचे अब, ये बैठ के, हैं? ये नहीं कि पहले शायद 2-3 दिन के पहले प्लान बनाए ले, फिर ओकरे बाद कोई काम करी, तब तोहरे लोग खाली जिज्जी को मूड़ी भार दे दियो बस। ऐसा तो ऐसे है, कम खाई जात है, हैं? ठंडी महीना है, घर ही रह रहत है, ई नाते एक टाइम कम खाओ, एक टाइम फिर कम खाओ, एक टाइम फिर कम खाओ। कुल मिलाए के तो गर्मी ज्यादा खाई जात है, लेकिन एक टाइम में बस कम खाई जात है ना, चार पांच टाइम खाई जात है। तोहरे लोग समझ में नहीं आवत है, ये तो जुकाम हो गया है वैसे, नहीं जानत हो। ए जीजी, नया साल पे जुकाम ठीक कर लो, बिहान तक ठीक हो ही जाए चाहिए, नहीं तो जानत हो, नया साल पे रहे ऐसे तो हर साल ऐसे रही जुकाम। बात देख नहीं है, तेहू है। ऐसे रही कहूँ थोड़ो, जुकाम है, आज भय है, थोड़ा मौसम चेंज भय है, तो तेहू है। ठीक बस सोच पहले का नाम है, नया साल पे का कही जाए, फिर ओकरे बाद कुछ बताई जाए। हेलो दोस्तों, अगर आपको भी नया साल पे कुछ सूझ रहा हो कुछ करने के लिए, तो कमेंट बॉक्स में ज़रूर लिखें हमारे लिए। और अगर हाँ, वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, और हाँ, सब्सक्राइब करके मेरा मत जाना प्लीज। कल नया साल है, Happy New Year in advance. Happy New Year in advance.